अरे तो यही लायक बटे बाई के। ना मनाए न मुंडा राम, बक। कहा तही, कहा तही। हाँ, कोटेदार, यहीं बैठा है तू। गाँव वाले मिलके मारे ना, कौन कौन मारे, बतावा तो। एक एक मिली का जुल्फी बीन ले भाई, बतावा। राशन देता है, पानी देता है, तो तुमका मारे के चाही? शंकर भाई, ये का बताई, अब राशन देता ही, हर चीज देता ही, मगर सरवन बहुत मारे नहीं, यहाँ तारी मार दे, हमने जान ले, बतावे लायक नहीं। तो प्रधानो मार देहेन? हाँ? तू इस बार ऐसे करा, कोटेदारी तोरे पास बढ़वे के है, इस बार तू प्रधानी लड़ा, जौन हो देखा जाए। खत्म। हम तोरे सपन बाटी, चला। टाटा, गुड बाय, गया। हाँ भैया, तू सही कहत है, अब की हम प्रधानी लड़ के रहबई। अब इनके प्रधान राम का अब की जीत गई है, तब बताऊ। सही हो मारन तो यही लायक बटे बाई के। बतावा, ये आई हन। अरे कोरी कहत हन, कौन आ सरवा? एका चली भाई, हम मुँह न तोड़ दे, हे तोड़ दे। हमका लागत वही प्रधानवा के आदमी इहे हुआ है। आवा रसनवा ले जाओगे तब बताओगे ना, हाँ? राम राम भैया। कोटेदार भैया, आपको मार के बहुत गलत करें गाँव वाले। आपका ई कष्ट हमसे देखा नाई जात बाटे। हम जब से सुने हैं, रात भर हमरे नींद नाई आई। सबेरे जैसे खटिया पर से उठे, तुरंते भागत भागत आवत बाटे। हमका बहुत कष्ट होत बाटे। गाँव वाले के नाई करे के रहा। आप इतना अच्छा आदमी रहन, लेकिन आपके साथे गलत कई के, बतावा, एक अधिकारी के मार के कुछ सोचन विचारन नाई। वो गलती है, तो हम गलती करत है, का करे खातिर रसनवा बेच लेत है। आदमी के अगर टाइम पे दे दे तो बेचारे काहे गुस्साई, 2 महीने के राशन गायब कई दे है, का करें बेचारे, उतना कुल गलती नाई ने। तुम टाइम पे रसनवा बांट दे, हमहू आई बाटे, हमहू परेशान है, कब बटबा? हाँ भाई, 2 बजे चला आया, तो का राशन मिल जाए। ठीक है साहेब, हाँ। राम राम। हाँ, ठीक है भैया, जा। तू का करे यार, तोहर शादी भई बे? नहीं। लड़के बच्चा? अरे यार कोटेदार, तू नाऊ के नगुरी रही आवे का, जब बियाह जाए भावे, लड़के बच्चा कहाँ सुन? अच्छा, अच्छा। का बेटवा गरमात है? ऐसे कर कर बेटवा, तू दिन आवा करा। काहे के? हाँ? काहे के? अपने अम्मा के भेज देव करा, आवा करा, ही ले जावा करी। आए हम चला कौनो गुनाह कई दिहे का? नहीं बेटवा, अब देखा, अबे तोहार कमर कमजोर है। आज कौन हम अपने मूड़े पे लाद के ले जाब, गाड़ी से ले जाब। अच्छा, गाड़ी से ले जाब। हाँ। ठीक है, तब ऐसे करा। हाँ। जा ले ले। भगेलू अंदर है। भगेलू! हाँ। आए इनका राशन दे भैया। आवा, जा। आवा। जा। आवा। इनका 20 किलो दे दे राशन। संतोष, आवा भैया। राशन ले ले अपन। अरे यार, तू यार लंगड़ू चापे चला आवत है, तोरे समझ में ना आया, तोरे पछवा खड़ा हुआ, राशन में देबे करबई। अच्छा, अच्छा। एक तो पानी ऐसन बरसा बा, हम राशन दे दे, तू अपने घरे चला जा। चापे चला आवत है। भैया, कई यूनिट बा? 4 यूनिट है। 4 यूनिट है? तो जा 20 किलो ले ले। अरे, कहा तही दूरिया खड़ा हुआ। अच्छा, अच्छा। तो जा दोनों ले ले, आधा आधा। आधा आधा उ न लेब, हम केवल गेहूं निछाए लेब, हमरे हियाँ गेहूं नाई ने, चावल बा। तो और के का देबई? तुहिन लेबे, अकेले तुहिन के दे देई, तो हुआं जब एक कम हो जाए तो हम के का देबई? पिछले दिन ये चावल निछाने दे रहा है, आपकी गेहूं निछाने दे दे पे? कब दे रहे? पिछले दिन ये। तो ऐसे तोहिन के ना आज जाते हैं तो का करी? ना, हमका गेहूं चाहे, चावल ना चाहे। जवन बा उहे ले ले, नहीं तो चल जा घरे, बाद में आया। एक बात जान, हम विकलांग मनई है, एक बेर फोन करम ना। आज भैया जवन पावत है ले ले, और गत्ते चला जा घरे, आ नहीं तो शाम होए वाली बा, मैं बंद कर देब। हम बाजारे जाई बा, आलू सब्जी खरीदे। जा, जा। भैया संतोष। बोला। अरे इनके दे दे भैया। कहा तही चापे चला आवत है, जब तोहका मिले तो बात का परेशान है? का दे इनका? अरे वो गेहूं चाउर दोनों मिला के दे। ठीक, ठीक, ठीक। कम हो जाए तो कहाँ से देबै? आए कि नहीं आए? आए तो बा, और कैसे आए? अच्छा। कई यूनिट बा? यूनिट। मतलब? पर्चा लीने है, पर्चा? अच्छा, पर्चा, पर्चा तो भूल गए। तो जा, चला जा, पर्चा लेके तबे आया, तबे राशन मिले। नाहीं यहाँ राशन बा नाहीं। जा। कौन पर्चा? आ? कौन पर्चा? अरे सब हमरे लगा आवत हैं, जितना है गौना भरे में यही है ना, कौन पर्चा बताई? राशन पहली बार ले आई है, और के आवत रहा? हमरे अम्मी आवत रही, आशीर्वाद। तो जा अपने अम्मी के भेज दे है, 2-4-10 किलो वैसन दे देबा कर भाई, तू दिन ही आवा कर। जब तू समझ नाहीं पावत है पर्ची पुर्ची की, तो का आई है राशन ले? आ का लेके आई है, बोरा ओरा लीने है? हाँ। कहाँ बा? बोरा। बोरा है? यहन बताओ, माई साया लेके आई है, माई साया में लई है ये। जा बेटवा, घरे चला जा, आराम से बैठा हुआ। अबे बहुत देबे, 2 घंटा बांटब। का लखात है? बाय बाय, टाटा, गुड बाय। नहीं, कुछ नहीं कहे, हम पागल ही, बकबकात ही, कोटेदारी चलावत ही। वैसे गांव वाले बदनाम कर देहन कि नउआ सार कोटा से राशन नाहीं बांटत बा। सब ऐसन बदनाम करे हैं। जब राशन बांटत ही तब इनके हम काम में पहले चला जाते हैं। देबे पहले पर्ची देबे तब जाबे अंदर की। पर्ची, पर्ची पता ना कौन पर्ची। अरे वो पेपर जौन बड़क होत, वो लेत आया। ठीक। वही पेपर में रहत लिखे। ठीक, ठीक, ठीक। हाँ, हाली आया। ठीक, ठीक। नहीं चला जाओ तो हम आवा भैया। अरे यार, का हुआ? ई का लेके आए, का बेचे, एका निकरा है? इहाँ केउ ले ना? राशन ले आई ही। का एमा भरबई हम? बोरा ना रहा तोहरे? हमरे बोरा ना, एक ही गेहूं दे दे, एक खौरम चाउर दे दे, अपन मेहरारू का हाथ दे बस। दे। हाँ। ये का कहत है तै? ये। अच्छा, रह जा, देखी पहले तोर नाम बा कि हियाँ चला है तई गुड़ बाजारी करई। तोर तो लिस्ट में नाम ही नाहीं ने। का नाम है? देखा कोटेदार। तोर का नाम है पहले का बताओ? हमार नाम बाटे झंगरू लाल। झंगरू लाल एमा केहू बाटे नाहीं। तू आया उ लइके केवाईसी जमा कइ दे है, तब होए। निकर इहाँ तो भागे का। पहले अब बतावल, ई जान लो कोटेदार, अब हमारे जानो गुस्सा ही लागत बा। गुस्सा ही लागत बा? बतावल तो गुस्सा जा घरे उतारा, जा पहले पर्ची लेके आवा। तोहार बाबू हमरे खिया नौआना करत, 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 करत बुढ़ाई गएन, जवन कह जाए उहे करत रहेन। हाँ। तो अब हम ना करबै, अब उ जमाना उड़ गया है। इहे जान ले कोटेदार, इहे मनई कि नहीं भर जा, हमरे गुस्सा बहुत तेज लागत बा। तो का करी लागत है? हाँ। भाई पकावा दिन, आ एकर लेके जा, जब पर्ची लेके अउबे, तब तोका मिले, आ नाहीं त केवाईसी जमा के है। केवाड़ा एक्को में नाहीं लाग बा, वैसे कुल खोलता बा। केवाड़ा नाहीं पूरे लेता है, घर ही सारे के। एक से एक बकचोद है पूरे ये गाँव में सब सारे बकचोद ही हैं। कबहू ला मेहरारू आवत रहे, ले ले चली जात रहे, रचो बहसइन होत रहा। ये चला है बन बन कनी कहाँ से मुँह से बिलिम से एक एक जने फाड़ पारत है। इनका बतावा बोरिया नाहीं मिलत बा, एका ले चला है भगोला, इनकर भगोला भरी, आटा चावल कनी कहाँ से भरी। इही में जल्दी से भर दे, हम लाइक का कई देई। ये तो कराई करबे, तू ये सकबे। अब खिसक ले। हाँ, खसक ले। जल्दी से भरा है, मैंने भर का भरी? अब हाँ भरा के हम आपको भर दे। जा निकल से। पर्ची में नाम ना है ना मुंडा राम, बक। कहाँ तई, कहाँ तई जाए के मुर्त, कहाँ मुर्त पे लियान चला जाता है। कमर राशन मिले जब तोर पर्ची में नाम ना, काम हियाँ आवत है। राशनवा मिले लागे तब लालच से तबे तो भराबे का पर्चवा। हाँ, तब हाँ, जा पर्चा भरे बाद में, जा भगा से। ठीक है, जा तो अपने बाबू को पठाओ, तब तू सही हो गया। तो का, बंद करता ही चलता ही बाजारे। जब आइए, का चीजें नहीं, तो भाई। आशीष! ए आशीष! मार बेटा, ना वैसे बाटा राशन मिले तो रहा, कहाँ जानी कहाँ चला गया। अरे वो हमरे का जानी कहाँ चला गए। अरे दीदी, चल तू, राशन मिलता है। चला। चलो। चला हो, राशन मिल जाता है। ना बा, खोटे दादा, दादा, मत कतई चला जा। हाँ, चलता दीदी। ए दुल्हन। रुक जा, चलता ही। अब मैं बेटा हनान सुनी ही ना, के जाए चलो। हमरे लेवइये केहू खुदइ नाहीं ने। ए, चला ना, जब हम चलना थी, कतई डोल जाए, बंद करे। एक दिन राशन वही बाँटत है, वहाँ देबो न करे। ए मुंडा हवे, कहाँ जात है रे? दूरी है रसनवा मिले। यह देखा, यह ताला बंद कर दे। भगा दे जरा नाती, राशन मिले ना। आज नहीं कहाँ चला जात है, रोज रोज की ही कहानी होई गे बा। रोज रोज के आए राशन ले, जब देखा तब गायब रहत है। राशन देत नहीं कहे यार, दे ध्यान दे। जब चला जात नदी गाड़ा राशन देना है। नदी गाड़ा बुलाए बुलाए राशन देत नहीं, का जानी कहाँ डोल जात भगवती गाड़ा। हाँ चाची, रोज की कहानी होई गे बा। बेच ले, राशन मंगाए, बेच ले, बेच के आते चापे, लड़के बच्चा खिए दारू पे। और करे एक सहूर बाना है, लातो खाइए अब पिया जाए। गया है, जो ना बाजार में ना ले पाया है। अब भाई कहता है हम यही लेबे, हो ले। हाँ, जब कहत रहा, चला गुब्बारा के दरवाजा, गुब्बारा देवे ना करा। हमका राशन बाँटे बा, तो ओकर सब जने गुब्बारा के लगा बाँटे। अब हम चार ठे मनई आइ गए, हमके 100 गारी देइहैं, मेहरारू आइ गई थे। कहत रहन, चल, चार चक्कैया खेले होए, वहीं तो गड़े का दे रहे होए। दीर ना पान। एक तो सारे चार पाँच मिले हैं, उन्हें सब परेशान कर दे, हमका चलते ही बाजारे रखे। ए, कोटेदार, रुका, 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 रुका। कहो, बताओ, सब बढ़िया है जी। तोहरा भाई, पता नहीं है, भाई, की चक्कर में आती। इतनी बेर से बाँटत रहे, तब कहाँ रहू? अब हम बाजार चला के रहे, वहीं से आवत ही, तो तोका वहीं चल गया, सच वक्त तोका हम राशन दे भाई। जा, चल जा घरे, सबेरे अपने भतार पठाई दू, तो इहीं लेके जाइहैं। हमरे इतना समय ना आइ गया कि हर सब तोका हम बैठे रहबे हुआँ। बाँटत ही, तो चोरा लेत बा, हे चाहे लेत बा। इतना ना आइ बाटी हम उतारू ही कोटा में, बहुत ना कमाई होइ जात बाटे। आज बिना राशन ले जाब ना, आ गए रहे तो देख रहे ताला बंद बाटे। ये चोर से गली गली घुमावत रहत ना हमका, जौन आटे हमका सब जानता, रोज रोज आवे के यहाँ राशन आने। चाची सही कहा था, इनका बिना मारे सही सुधर ही नहीं है। ये बुढ़ऊ ज्यादा पगला गया। अच्छा, दुल्हन वहीं बैठा, बैठा, आवत है, क्या नहीं, ऐसे हिला दे भाई, ऐसे हिला दे भाई। अरे, हिला दे तो। अरे, बैठा बुढ़ऊ ज्यादा पगला गया। अरे, दुल्हन वहीं बैठा, आवत। ना बैठा, बिना ले जाए अपना। अरे, तो बैठा वहीं आवत है, बटखरा उटखरा लेके तब की भाई, ये का बटखरा नहीं लिए? चला था, बिना दे हम ले जाए अपना। हाँ, तो ठीक है, वहीं बैठा आवत है। राशन देत ना, इतना हरामी कोटेदार बाई, बेच खाए ले। सही कहा था, अगर इतना ठेले ठाले भाई देत ना कोटेदार भगवती ग्यारह। बहिनी सही कहत हऊ, अगर न कहे होती न मिलत ना राशन।